अरे दादा, अपने बप्पा से फोन कइके बताइ देई कि हम लुट गेन बप्पा, बर्बाद होइ गेन बप्पा, अब कवन मुँह लइके आई गउँवा पर रे दादा। अरे दादा, हियाँ परदेसवा में बर्बाद होइ गेन बप्पा। अरे दादा, हेलो, पाँय लागी बप्पा। अरे दादा, काहे रोइत है? अरे बप्पा, तोका बताइत है, परउ कहे नाहीं रहा कि हम गाड़ी पकड़ लेब बप्पा, आइत है। अरे दादा, बैगवा वैगवा लइके कुल गएन स्टेशनिया बप्पा। बस स्टेशनिया तुहैं बताइत है, तनी भर ऐसे बैगवा रखे रखे मुड़वरिया बप्पा उँघाइ गएन। अब तुहैं बताइत है बप्पा कि कौनो पूरा बैगवा अउर अटैचिया लइके निकर गवा बप्पा सट सेनी, वही में रुपया पैसा कुल रखे रहेन, सब चला गा बप्पा। अब कैसे आई घरा गउँवा हम रे दादा? आँय? नाही बप्पा, तमाम तुहैं बताइत है, पैसवा रुपयवा वही अटैचिया में रखे रहेन। अउर बैगवा मइहाँ सबके घर भरे कपड़ा लत्ता, लड़कन बालन का खाए पिए के सब टाफी बिस्कुट कुल रखे रहेन बप्पा। तुहैं बताइत है, से बाहर लइगा पूरा अटैचिया अउर बैगवा दुनो उठाए लइगा। अरे तो हमें कौन मेर पता लागे, हम सोए गेन बप्पा, थका रहेन, पूरे रतिया जागेन कि ट्रेनवा पछिलहरा जाए के पकड़े के, पछिलहरा जाए के पकड़े के, और पछिलहरा जब स्टेशन पर आएन बप्पा, तब पता चला कि ट्रेन 4 घंटा लेट ही है। तो हम कहेन कि लाओ तनी भवा ले जाई, बस वालेन बप्पा स्टेशनिया पे, वह चौतरवा जौन बना नहीं रहता खंभो किनरवा किनरवा, पलस्तरवा, वही पे लेट गेन बप्पा। बस लेट गेन, बस रतिया भर जागा रहेन, अखिया नाहीं लाग रहा। बस पता नाहीं कब बप्पा अखिया लाग गा, सोए गेन। बस तुहका बताइत है बप्पा, आधा ही घंटा बाद हमार अखिया खुला, और ओकरे बाद देखेन बप्पा, तो ना तो मुड़वरिया हमरे बैगवा है, और ना निचवा रखे रहेन जौन अटैचिया है। रे दादा, वही स्टेशनिया पर से लेके कोनो भाग गा। हाँ? नाही बप्पा, अरे बप्पा, तुहैं बताइत है, कम से कम 25-30 हजार रुपया कमाएन हा, जौन वही मइहाँ रखे रहेन बैगवा मइहाँ मुड़वरिया बप्पा। गरियाओ ना बप्पा। नहीं, हम सोचेन कि आखिर हम जब घरे चली थे तो बैगवा हमरे सथवे तो रही, तो लाओ बैगवा मइहाँ पैसवा रख लियो, मुड़वरिया धइ लेई। अब बप्पा तुहैं बताइत है, उँघाए गेन, सोए गेन, बस पता नहीं कौन बैगवा अटैचिया दुनो उठाए लेके भाग गवा बप्पा। अरे दादा, तब अब बप्पा तुहका बताइ दीत है कि हमरे लगे 1 रुपया नाहीं बचा है। हाँ, बिल्कुल जहर खाए के नाहीं 1 रुपया है। अब तू कहउ बप्पा, तब हम घरे आइब गाँव पइहाँ, और नाहीं तो हम ना आइब, एका जान लियो। हाँ दादा। नाहीं तो यह लिए तुका बताइ दीत है बप्पा कि मान लियो अब हियाँ से नहीं हम खाली हाथ घरे पहुँची, हमरे लगे एको रुपया ना रहे, तब तू कहो कि बेईमानो नहीं कहे, तू इतना देर परदेस कमाने, इतना दिन तक 2-2.5 साल, और 2-2.5 साल में यहाँ तू बप्पा जौन दे पाएन तौन घरे दिहन, अब 20-25 हजार रुपया बचा रहा हमरे लगा, तो हम कह रहे हैं चलो सथवे लिहा चलबे, नाहीं दिहन ना 4-6 महीना से तोहरे लोग का, तो बाद में ई ना होए कि एको रुपया तैं लइके नाहीं आइस, हैं? ये तेरी अरे नाही बप्पा, हम खाएन पियन नाहीं है रुपयवा, सही रुपयवा चोरी होइगा बप्पा, तुहैं बताइत है। हाँ। अब केहसे पुछाई दी, हमरे लगा कोई नाहीं रहा, हम अकेले आवत रहेन स्टेशनिया पे, तो भवा है परसों। हाँ। हाँ बप्पा, तो कहउ तो आई, हमरे लगे 1 रुपया नाहीं है, चवन्नी नाहीं बचा। हाँ। कहबो तो अइबे गाँव, ना कहबो तो ना अइबे। हाँ। हाँ? कैसे? तब सेठ हमें कहाँ कर्जा दे दिहे? अब जवन लिहा रहेन, करे रहेन कमवा तवन दिहिन, ठेकेदार हमें अब कर्जा देहे? नाहीं बप्पा, सुनो, कर्जा ना देहे हुए हमें, वो पहले जौन किहा दिहा रहेन, उहे दे दिहिन, बहुत बड़ी बात है। वो हमें कर्जा एडवांस देहे पैसवा। हाँ। अच्छा, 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 बिना कमाए अगर हम आए नी, तो तू हमें लतियाए देबो, जूता से मरबो, हाँ? नाहीं बप्पा, झूठ नाहीं बोली थे बप्पा, चोरी होइगा पैसवा। अरे दादा। अच्छा, तो फिर से कमाई ले, यहाँ 4-6 महीना बटोर ली। हमरे बिना हुआँ कोनो खेती नाहीं झुराते हैं, तू कइ लेबो सब। ठीक है, तो तू कइ लो बप्पा, अब हम 4-6 महीना कमाए तब अइबे और का। हाँ। ठीक है बप्पा, रखित है। हम जाने ना बप्पा कि अइबे, सो लगन में हम मजा लुटबे, हुएँ बरबरात करबे सबके। अब तू कहतो कि ना आओ, अब चार पैसा कमाए लो तब आओ। ठीक है बप्पा, रखित है और का। अरे दादा, पाँय लागी बप्पा। बप्पो हमार बहुत होशियार हैं, कमाए नाई पाएन एको रुपया, तो हम सोचे रहन कि जे अपने बप्पा से कहि देबे कि बप्पा एको रुपया नाई है, चोरी होइगा। तो कहें, "अच्छा, कौनो बात नहीं भैया, चोरी होइगा तो चला आओ।" अब हमार बप्पा इतना ऊ हैं, कहत हैं कि कमाए के 4-6 महीना बाद तब आयो पैसा, जब होइ जाई चार पैसा। जाओ हमार बप्पा। अरे दादा।